आजू के दिनवा सुहावन रतिया लुभावन हो, ए माता रानी आई गइलू हमरे अँगनवा, भइले घरे पावन हो, ए माता रानी आई गइलू हमरे अँगनवा, भइले घरे पावन हो। का रे, तब से हम तीन गाना कढ़ाए, लेकिन तोरे तीनों मिली एको पुरियावत नाहीं, खाली बैठ के गुटुर गुटुर सुनत ताकत हयू। जब तोरन के नाहीं गावे के तो काहे हमें परेशान करे के बूढ़ बुढ़निया मनई के? अम्मा, तू नए नए जमाना के गाना गावत हियो, आ जवन जवन गाना तू गावत हियो, हमरे इनके होते नहीं बा, तो हमरे काव गाई? और का अम्मा, ई गाना तो हम पहली बार सुने, नहीं से पहले कब्बो सुनले नहीं रहे, तो कैसे पुरियाई? हम एक आध बार सुने, लेकिन इतना ध्यान नहीं आवत कहाँ सुने रहे, और ये खातिर हमरो नहीं याद आवत है। भरार कार्टून के बिटिया लोग, तोहरे सब तब दिन से हमसे गवावत हियो, और एको पुरियावत नहीं हियो। जय गाना कढ़ाई तय में कोनो ना कोनो तिड़गिन निकालत हियो, ई अस बाय, ऊ अस बाय। अब हम एक गाना गाइब नहीं, और तोहरे तीनों जनी गाओ, और जतो ना गाई, तो छोड़ब नहीं तोहरे तीनों जनी के। हे सुनो अम्मा, कहूँ हमन के गंवार ना समझे रहा, हमन के गाना आवाला, ठीक है, और हमरे गाय लिए। ललकी दखनैया देख ले, इज्जत के सवाल है, तोरन के पुरियावे परी पूरा पूरा। आई जिज्जी, तू एकदम बेफिकर रहो, भला हम ना पुरियाइब, तू जौन गइबू तौन हम पुरियाइब। यन्ने भतार काटिन के हमें कुछ समझे में नहीं आवल। 2 मिनट में लड़ लिए, 2 मिनट में कुल एक हो जाइए, एकदम हम कुल दाल चावल खिचड़ी हैं। हाँ ठीक है, गाओ, देखी तो कितना बढ़िया गावत हो। मने अम्मा, तू हमें कहूँ का ऐरा गैरा मत तू खरा समझाइयो। देख लियो, कुल जगह तुम्हार बेइज्जती कर ले चलो लियो, लेकिन ये ना करा करो, ठीक है? गाँव जवार का मनई इकट्ठा हुआ है, यही चार मनई बीच में सुनाओ थियो। और तुम गाना सुने का ना, तुम गाई थे ना? हाँ, तो गौ दियो ना, का परपंच करे हो। हाँ, ठीक है। साजे साजे ढोलक बाजे, ढोलक बाजे। ए हो साजे बिहान हो मंदिरवा में ढोलक बाजे। जब जब ओढ़ेली मैया लाल रंग चुनरिया हो, जब जब ओढ़ेली मैया लाल रंग चुनरिया हो, दुर्गा के रूप धइके, दुर्गा के रूप धइके करेले शक्ति दान हो, मंदिरवा में ढोलक बाजे। साजे बिहान हो मंदिरवा में ढोलक बाजे। हो जब जब ओढ़ेली मैया सफेद रंग चुनरिया हो, जब जब ओढ़ेली मैया सफेद रंग चुनरिया हो, सरस्वती के रूप धइके, सरस्वती के रूप धइके करेले विद्या दान हो मंदिरवा में ढोलक बाजे। साजे बिहान हो मंदिरिया में ढोलक बाजे। हो जब जब ओढ़ेली मैया पियर रंग चुनरिया हो, जब जब ओढ़ेली मैया पियर रंग चुनरिया हो, लक्ष्मी के रूप धइके, लक्ष्मी के रूप धइके करेली धन के दान हो, मंदिरिया में ढोलक बाजे। साजे बिहान हो मंदिरिया में ढोलक बाजे। अब बोलो अम्मा, अब बोलो अम्मा, देख लियो बड़की जीजी तोहर कुल बोलतिया बंद कर दी जानियो। का जानियो, एमे कौन जाने वाली बात है? हम तो पहले से जान ले कि हमार मोटकी सबसे बढ़िया गाना गावले। एकर इतना बढ़िया गाना गौवा भर में केहू गावत नहीं, और 1 घंटा से गावत नहीं रही, खत्ते का उकसावे के मारा वैसन कहे रहे। देखत है हो जिज्जी, तोहर बुढ़िया कितनी जल्दी जल्दी पार्ट बदल लेती बा। रहे दे अम्मा, रहे दे, तोहरे पास कहे कोनो शब्द नहीं है तो कहबू का? अच्छा है, जौन होई है तौन होई है। अब तोहरे दू जनी कान खोल के सुन लियो। अब माता जी के आरती वारती होई है, पूजा पाठ होई है बा। अब जवन जवन मांगे के तवन तोर मांग लियो जल्दी से, और आओ घरे फटाफट, और लाग बा हमरे भूख, और हमें खाना बनाई के दियो। हे अम्मा हे, अबिन हमरे से जल्दी आवे वाली ना हन। अबिन परदहिया वीडियो लागी हमरे, उ देखब तब्बे घरे आइब। और हमरे खाना बनाए बनाए हन, और तू निकाल के खाई लियो। माने तनिको लाज ओज लागल कि नाई? सरम हया के चीज बाटे कि नाई? माने बताओ, दुई दुई पतोहन के ऐसे चली हम खाना निकाले। चुप्पे चाप से घर आई जाओ, बढ़िया परदहिया देखे वाली। राम दे, दिन भर पूरा काम करेन है, बिना 1 मिनट रुके। यही मारा कि संझा के परदहिया आराम से देखब। और इमार बुढ़िया, इमार बुढ़िया छोड़ी नाई पिन्ना बरन के। अरे दखिनहा बनी पे तुहू काहे फालतू में टेंशनात हो। आ चलती मोबाइल में देख लेल जाई। अब वैसे भी हम मसा वसा कटी, मसा मा छिन के रुकी नहीं। अब सब अपने अपने घरे हुई जाई। अब चलो जौन तू मांगे को माता रानी से, उहे मांग लियो और चलो घरे चल जाए। ठीक है जीजी, तू कहा दे तो रहा दे ना, तो हम बूढ़े झगड़ा करे बिना रही तो नहीं। आ ये दखिनहा, तनी में दब के रहो, कहूँ कुछ होए नहीं जाई। आ तोहार सास हो, तनी में कुछ कह दी तो का बड़ी बात हुई है? आ इतना चिढ़े नहीं चाहिए तनी तनी बाती पे। हे माता रानी अम्बे वाली, जय माँ काली, जय दुर्गे वाली, हम तोहार गुणगान हमेशा करब माता रानी। बस तू हमार ख्याल रखा करो, हमें मियर मियर के बरहो व्यंजन खाए दिया करो और हमरे बुढ़िया के तनी सद्बुद्धि दियो कि हमरे के ऊपर डांटे ना और हमें कुल ऐशो आराम दियो माता रानी। और हम तुझसे कुछ नहीं मांगित है माता रानी, हमरे अंदर कोनो लालच नहीं है, कोनो छल कपट नहीं है माता रानी। बस तू हमार साथ दियो और हमरे के झिंकू बप्पा के बढ़िया से काम वाम लगवाए दियो और इन्हें बढ़िया बढ़िया पगार मिले और हमारे खातिर बढ़िया बढ़िया साड़ी लेके आवे, बढ़िया बढ़िया चीज बिक्खे बनवावे, ये चाहिए माता रानी। और तुझसे कुछ ज्यादा नहीं मांगित है माता रानी, बस इतने हमें चाहिए, हम इतने में खुश हैं माता रानी। हम कोनो हीरा जवाहरात नहीं मांगित है, बस खाली थोड़े एक चीज मांगित है माता रानी। अरे माता रानी, हम ई कुल तुमसे फ्री में नहीं मांगित है। अगर जो तू अबकी हमार मनोकामना पूरा करियो, तो हम अगले साल तुहे 500-500 के नोट चढ़ाई हार बनवाई के। अहे माता रानी, अपनो ख्याल वाल रखा करो और हमरो तनी बहुत ख्याल रखा करो। अब तोहरे भक्त हुई, तोहरे संतान हुई, तो तू ही से ई कुल कहब ना। अहे माता रानी, हमारे कोनो बात के बुरा लग गया हुई, तो ओका खातिर क्षमा कियो माता रानी, क्षमा कियो ओका खातिर। हे मैया जगत जननी, हे माता अम्बे, हमरे पति परमेश्वर के ख्याल रखा करो। घर द्वार छोड़ के चार पैसा के लालच में विदेश में रहा ले, अब उनके तनी ख्याल रखा करो, भले भले रहें, खुशी खुशी रहें विदेश में। हमें और कोनो शिकायत नहीं है माता रानी, बस उनके काम बहुत अच्छे चला करे, लड़के पड़के ठीक रहे माता रानी, स्वास्थ्य स्वस्थ बना रहे, ये से ज्यादा हमें कुछ नहीं चाहिए माता रानी। और हमरे आदमी का ख्याल रखे माता रानी, और हमें कुछ नहीं चाहिए। तुम्हें अगले नवरातन में नारियल, पाँच नारियल, पाँच चुनरी चढ़ाई और अबकी कन्याओं को खियाई माता रानी। बस हमरे ऊपर कृपा बनाए रहो माता रानी, दान दक्षिणा में कोनो कमी नहीं रखम। जय माता दी, जय आदि भवानी की। हे माता रानी, हमार कुल कष्ट दूर करो। और सबसे बड़ा कष्ट हमार बुढ़िया है। अरे हे माता रानी, हम ई नाई कहित है कि एका ऊपरा बुलाई लो, हम बस खाली ई कहित है, एका तनी शुद्ध बुद्धि दो माता रानी। हम ये सब बोलत रहा ली। अब बताओ, कोनो मनई होई, इंसानी होई, कितना काम कर लिया, तनी भर आरामो चाही, लेकिन हमरे बुढ़िया के समझ में नहीं आवाला, हमेशा हमें बोलते रहा ली। अहे माता रानी, हमारे घर धन ध्यान से भरो, हमरे आदमी के खूब तरक्की हुए, दिन दौनी रात चौगुनी तरक्की हुए माता रानी। बस ये चाहित है, और कुछ नहीं चाहित है माता रानी। ये दखिनैया, दखिनैया, उठ फटाफट उठ, चल नहीं तो बुढ़िया गोड़ते हुई जानी, अब चार बात सुनाई हमरन के। जीजी, ई कौन बात होले? तू इतना देर तक मांगी हो कान का मुन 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 के, हम एको नहीं टोके ना, नहीं ना। और जैसे हमार मांगे पारी है, तैसे तू पहले टोके लगा लियो। अरे तो हमार मांग नहीं के कहूँ कहीं माता जी जाती कहूँ। अब माता जी तो 9 दिन ही रही हैं, 9 दिन में आए मांग लिए। और एक काम कर, चल के घर आ बैठी के एक ठो लिस्ट बनाए ले और वह लाग माता जी के सामने पढ़ दे, तो पेट नहीं भरत कौनो चीज से। रहे दे जीजी, रहे दे, सबसे ढेर तू ही मांगी हो जानी, तू से ढेर केउ नहीं मांगिस है। अरे बड़के जीजी चुप हो जाती, तू चुप हो जाती दखिनहा, और जाए जाए घर लड़ लियो। और वैसे भी तोहर बुढ़िया गोरत हुई, अब यहाँ लड़बे करबू, वहूँ जाए लड़े पड़ी। और चलो घरे।